कहे है बहिनी कि जवन हो तू जाए के घरे में आराम करा। इतना दिन पे खुशी घरे में आवे वाली बा, का तू अब चाहत हऊ ना आवे क्या? अरे नाही दीदी, हम कैसी झाड़ू साड़ू लगा सकत हैं, सही रहत है। हम हई बटोरे बिन करे बिन, न तो खबरदार से अगर आज के बाद झाड़ू उठाऊ तो हई देखा छोटका, कायदे से आपन ख्याल रखे बा। अगर जानत हऊ अबहीं कुछ हो जाए, घरे बच्ची है, न कतौ कमाई के रुपया न धमाई के, कहाँ लई भगिए दौड़ा जइहैं? तब आई न तोहरे भरोसे है दीदी। देखा छोटका, काकी से कहे हैं, अबहीं काकी तोहईं अचार और खटाई लेके आवत है। अच्छा ठीक है दीदी। हाँ, जा घरे में, ई कामे धंधा टेंशन जिन ला, हम कुल काम कई लेबै। ठीक। हाँ जा। ये ते और बाई, का करे बेचारी, पहिले से करे ना, ओकर हथवा जना थमबई नाहीं करत। लेकिन बतावा, आज इनके दिने पे हम ना काम आइब, तब कहिया आइब? आज हमरे बिहान हम उनके, वो हमरे, इहे तो देवरानी जेठानी में होत है। अरे दुआर घर हम खुदई बटोर ले। अरे हे बच्ची, हे, हे रुका हो। अब और से लगा।